बार जिंदगी। एक ही पतोह रही हरामजादी, ई बेटवा सारन के देखत रहत है कि कब ये शहर जाई और तुरंते भाई बोलाए, बाप बोलाए, चली जाई नैहरे। उपार गई, हमरो जिंदगी नाश होइ गई। अपने बने बने खाई और का करी। एक तो आगे उन बरत बा ससुरवा, कितनी रिस लागत। जिंदगी नष्ट होइ गई। पतोह रहे के बाद बुढ़ाई व्यर्थ है व्यवहार। का कहे प्रभु, जौन भोग दंड लिखा उहै होए। अब किहा का जाए, जब अपने नालायक लड़किया बा त किहा का जाए। जिंदगी नष्ट होइ, जब अपना ही बेटवा सार दुष्ट निकरि गए त करी क्या, बनवै परबै करे, एकदम बेकार होइ गया। अरे बाबू पालागी। का हो जाई, कब आया तू? बस अबहीं चले आवत है, ई का हुआ है? अरे जौन करे यहाँ तू वही है। ए, का कहे है? अरे का करे यहाँ, बियाह करे यहाँ, बियाह करे के बाद का कहे जी, बस तुरंत तोहार बम्बई तू गया और मेहर एक लिया आई है, तुरंत तू अपने भाई और बाप के बोलाए चली गई नैहरे। आज एक साल से फूकत खात ही है, देखा जौन करता ही। अच्छा। तोहार बियाह कर हमें का फायदा मिला? अच्छा, शांत रहा बाबू, अब्बे हम जात हैं। आज जिंदगी नष्ट होई हमार। हम जात हैं, अब्बे उनका फैसला कइ के आओ। या तो आज काहे तो फैसला नाहीं तो हमहूँ आज फैसला ही कइ देब। नाहीं तो घबरा जिन बाबू, हम घर द्वार छोड़ चला जाब सारे के। हाथ जोड़त है बाबू, ऐसे मत करा। हम जात है, ओके हरामजादी क अब्बे लिया के आई थे। जा। हाँ, जात है तुरंत। जा, ठीक है। चिंता जिन कर, हम जात है। जा। हाँ। जा। चंदवा कहाँ बाटे? कौनो दिखात ना है घर, कहाँ कुल मरि गएन आज? हाँ? ए चंदा, चंदा, ए चंदा, हैं? अरे पाहुन आइ गया, कब आया है? बोला जिन, पाहुन आई है, आई ना। अरे आवा है, बैठा, खिसिया ना, बैठा। का बैठी? बैठा, पानी उनी ले आओ। बैठे ला छोड़े हो तू सब? का बैठी? है, बहुत गरमात है, बैठा, पानी ले आई, आवत है पानी लेके। दिमाग खराब करे हो तू सब। हला ला पनिया पिया। पानी सानी हम ना पियब तोहार। काहे के? ऐसे मूड हमार बहुत खराब है तोरे सब के ऊपर। अरे का भा, कुछ बतउबा? बोला जिन कुछ, बस इतने कहा। कब आ बम्बईये से? ऊपर पर आ जाए बम्बईये से। मूड बहुत हमार खराब, बोला जिन। अरे तो का भा, कुछ बतउबा? हमार बाबू बुढ़ाई जाए फूके चूल्हा। हम मुंबई चला गए, तुरंत भेज के भाई मंगवाए लहू है, ई कौनो बात होत का? ऐसा रहा, बिटिया के तबीयत रहा थोड़ा खराब, पेट ओट पिरात रहा, फोन के हम कहे जा भैया लिया आवा और मंगाई लिहा। ऐसे होत है? तो दवाई करा के भेजवा दे तू, हमार बाप बुढ़ाई जाए, चूल्हा फूके, ठीक बा? अब गलती होइ गई, अब ना ऐसन करब, अब ना मंगवाउब, कौनो दिक्कत ना है। हाँ, पनिया पिए। दिमाग खराब केहू का पनिया पिए, हमार दिमाग अरे, पिए। बाबू हमार बुढ़ाई जाए, खाना बना अरे, दामाद पीते, पी ले, पिए। ला, जब कहा तो पी लेते ही। इतना ना रिसियाए होत। का रिसियाई, दिमाग एकदम खराब है। और हालचाल ठीक बा? हाँ, ठीक बा। अब आई है, धीरे रखा थोड़ा। जौन बा तब। जैसे ओका बुलाओ जल्दी से, हम लिया के जाब तुरंत, पानी पी ले है, अब तुरंते जाब। अरे रुका, आज रुकब, 1 मिनट ना रुकब, तुरंत लिया के आवा, हम जाब। ओका बुलाए देत है, रुका, आज खा बुलाओ पिया ओका तब, तुरंत। तब सबेरे जाया, कौन आफत है? हमारे इतना ए चंदवा, यहाँ आओ। ए दामाद बोलावत हैं त का सुन ले। ये तो नंगाई पुथारू होइ गए हैं एकदम। कहो तोरे लाज शरम बा? कहो केसे पूछ के आओ है? पूछे तो ना आए। तब उसे चली आओ। गलती होइ गई। अरे ना हमेशा तू सब गलती न करा, कितना खा गए, हमार बाप बुढ़ाए जाए, खाना बनवे, ठीक बा? माई बुलाए रही, चली आए। अरे ऐसे कैसे चली आओ? हमार बाप बुढ़ाए जाए, खाना बनवे त खात बा, माई बुलाए रही, चली आए। चला ऐसन करा, हम खाबो ना, चला तुरंत चला हमरे साथे, चला हिला के तैयार हो। साँझ होता है, रुका, आज यहीं सवेरे चल जाए ना। हम रुकब ना। अब बिटिया सहिए कहत का जाब, अब थका माना आई है, रची आराम करा, तब सवेरे जाया। अरे हमार बाबू बाटन बुढ़ाई जाए, खाना बनवत हन, हम आवा बताई, चला बताई, देखते हमार खून जर गए, तू सब ऐसे ना हुआ है। अरे होई सबरमा लिया, चला जा, हम हरकत ना है, रोकत ना है। भाई तोहार परिवार है, लेके जाता का है, हम हरकत हाँ, ठीक बाटे। चला चंदा जा, तैयारी करा, सवेरे चलब एकदम, हाँ? ठीक बा। हाँ। ओलर जा आराम कइले, वो खाना पीना बनवावत है जाना, वीडियो बनवत बा है। चला। खा ले तब जा, जा। चला ठीक बाटे, अब सवेरे जा भाई। ओलर, ओलर के आराम कर। हाँ ठीक बा, चला। अरे राम हो। हे पाहुन, हाँ? चला खाना बनि के खाइ ले। कंप्लीट बा? हाँ, हाँ। हाँ, कंप्लीट बा, तो यहीं ले आओ, खाइ ले, का हुआ चले? यहीं ले आओ, खाइ ले। अच्छा, ठीक बा। करे हे चंदवा, खनवा रेडी बा ना? हाँ भाई, खनवा रेडी बा। खनवा रेडी। करे एक बात ई बताओ, तोर मसेधुआ कहत बा कि कंप्लीट, कहा हुआ कंप्लीट, हम तो जानी न पावत है। माई इतना दिन हम साथे रहते रहे, हम जानी नहीं पाए कंप्लीट का है। तब का होई अब? अच्छा रहते हैं, ते परोसत उरोसत रहो, हम तनिका समझ के आवत ही बहरवा से। ठीक बा। जाई देखी गवन को मिले, पूछ ले का भाई, नहीं दमदऊ रिसियाई जाई। जानू? हाँ, ठीक है। हम पूछ के आवत है, ठीक बा? ठीक बा। हाँ। तब से खाना वाना निकारत है। हाँ, निकारत हम आवत है। मेहररुअन के मारी रहाई से नाई भी, एक काम कइ के आवे, चापे रही, कोयर ना डाला, पानी ना डाला, गोबर ना उठाब, घाम में मटक मर जाए को सारे के। कितना करे, 1 मिनट बैठे रहा रहे देव चाहती न। हे देवा, सुनता है? का कहबू देव, ठौंडस्सी से का हुआ है? ऐसन का भाई? का गरमात हो? बता, बता, का है? कहत है हमरे पाहुन आए हैं। हाँ, तो का करी हम आई हैं तो? अरे तवन बड़ी समस्या बा। कौन समस्या बा जी तोहार? अरे वो खाना वाना बनाए तो रेडी बा हको। हाँ। लेकिन हमरे इतना दिन खानवा बना, हमरे यही नहीं समझ में आवत। हाँ। हमरे जौन पाहुन है कहत है कंप्लीट बा, ई कंप्लीट का हुआ है, हम नहीं समझ पावत है। कंप्लीट माने ना जानते, कंप्लीट माने गाय गोबर है और का है, ये उठवा लेबे तो कंप्लीट हो जाए, जानू? ई बात बा? हाँ, ये उठवा ले तो कंप्लीट हो जाए और का है, जा। अच्छा, देवरू बताए रहे, ये बढ़िया कंप्लीट हे या, ये दिखात बा, इहे ले लेत ही हो। ठीक है, उठा के दिखात ही है, इहे ले लेत है। इतना दिन खाना बनाए जानी न पाए का। हम अनपढ़ गंवार, हम का जाने शहरी चीज का होत है। ले लेत ही हो। चला, ठीक है, ऊपर है। ए पाहुन, हाँ? बैठ जा, खनवा आवत। चंदवा, ले आओ खनवा। अरे राम हो। लिया उधर। पनिया ले आए हो तो अच्छा धइ दे। खा। कहो, यही का हुआ है? हैं? का भाई? भाई, कंप्लीटवा ही कहा है। कंप्लीटवा कहा है ना, वो कंप्लीटवा। अरे भैया, आप कंप्लीटवा कहा तो हमरे मना में आए कि काउ है, काउ है, ऐसी पूछे तो इहो ना बताई पाएस। तब चली गए, हमरे परसवा एक ठो देवर हैं, तो उनसे गए पूछे तो बताएं कंप्लीटवा कहाँ है भाई, बा हो, वही के तो कहा था कंप्लीटवा। तो हमरे मना में आए, भैया पढ़े लिखे तो रहे ना, हमें क्या पता, वह भरे चली आए हैं। ये पागल है, जाहिल है का एकदम? गोबर है, गाय गोबर है, कंप्लीटवा है। चल, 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 चल। ए भगवान, अरे, बात सुन, ना, ना, चल। अरे, हे, ना, ना, रुको, हे, पाहुन। ना, रुको आप। हे, एक पाहुन, मिनट रुका। चुप, ना रहा, जब जाते लिया के। जा नदी के गाड़ू, अब आया जिन, नेहा तोहार पाल ले मोछड़ा, एका मोछ रहे न देब, नदी के गाड़ू। यहाँ देखा जिन, आज के बाद आया जिन। अब हम नहीं आई तो हाँ, बैठे। मारे लात तोहार हेलुआ काढ़ लेबे, अच्छा। देखावत।